जानी बहिनी, दुइ बेटवा के बियाह अपने करे रहे हैं, कुछ नाई देहे रहे, एस दलिद्दर रहे ना सब केहू। आ छोटका बेटवा के अपने जहाँ बियाह करत बाटे, इतना सामान दिए बाटे कि कुछ कहे के नाई बहिनी, आज हम बहुत खुशी बाटे। एक जनी बहिनी कह रहे घर वर साफ कर दइहे, लीप पोत दइहे, बाहर बटोर दइहे, आ एक जनी कह रहे हैं कपड़ा लत्ता धोए दइहे, काहे से कि अब ज्यादा दिन हमरे बेटवा के बियाह आहे नाही छोटका के, अब दुइये तीन दिन में बाटे, नहीं तो फिर ऐसे आवे लगिहैं रिश्तेदार तो फिर सब सामान ऐसे गंधा पड़ा रहे। जाई देखी बहिनी, दुनो जनी अपन अपन काम करत हैं कि नाही नानी घरे। हे बहिनी, नहीं खावे के दुनो जनी सोवे लगी, ऐसे टहल परी रहे, जाई देखी तो का करती बाटी नानी घरे। लगा के लिपस्टिक थोड़े थोड़े, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे, कहाँ जालू ये गोरी भोरे भोरे। जौन कह रहे तौन करत ना है यहाँ, हम सोचे पहुड़ी होइहैं खाए खाए। का हो हेलो एक बिटिया घरे, सब काम वाम होई कि नहीं होई गवा? अरे सासू अम्मा, घरे में कुल जाला वाला झरिया दी नहीं, घर और बाहर के लीप ऊप दी नहीं, ये दुआर बाटे, इहो साफ कई दे, बस होई गया है काम। आ तू तारा, कई डाउ कि ना कई डाउ जौन जौन कहे रहे हैं? अरे सासू अम्मा, चदरा धोए, कथई धोए, जितना रहा सब कपड़ा उपड़ा धोए डाए यही। अब जाते छोटका के कमरा फूले से सजाई गई, सब काम होई गवा। चलो दादा, जौन जौन कहे रहे हैं, तौन तौन दुनो जनी कई डाए बाटी। अच्छा सुना दुनो जनी, हमरे छोटकी पतोहिया का खीर, मटर पनीर के सब्जी, पूरी उरी बहुत पसंद बाटे। ई सब काम वाम कई के खाना वाना बनाए के रख दिया। जना हमार पतोहिया आवे, भुखा रहे तो खाए तुरंत ही। अरे सासू अम्मा, हमारे सबके बियाह भवा है, तो नाही हमरे पसंद के खाना वाना बनवाई हूँ। आ छोटकी आवत है तो ओकरे पसंद के खाना वाना बनवावत है। मोटका नाई के हाथ जाऊ गए बच्चा जौन बाटू, तोहरे घरे के मनई, तोहर बियाह करन तो का दे रहे नहीं हमका? हमारे छोटकी पतोहिया का, उनके घरे वाले कितना दान दहेज देता बाटेन। आ तोहरे दीदी दलिद्दर घरे वाले रहने कुछ देवे नाई भाई, तो का तोहरे पसंद के बनवाई? अरे सासू अम्मा, नाही रहन हमरे माई बापा के ज्यादा दे लेगा, तो नाही देहन, आ दे ले हो तो देतेन। अब छोटकी के घरे वाले ज्यादा बड़वार मनई बाटेन, तो ज्यादा दान दहेज देत बाटेन। दलिद्दर घरे के बिटिया, हमका चली यहाँ बतावे, कैसन करे के चाही, कैसन ना करे के चाही। दुनो जनी जाए के अपन अपन काम करा जल्दी जल्दी। चला दादा, सुबेरे हमार आँख खुली गई, उठी गई 4 बजे। अब जल्दी जल्दी दुआर महार सब बहार ले, बहार के साफ सफाई कर ले, जाई नहाई धोई ले, पूजा पाठ कर ले, तो फिर चाय वाय बनाई, ले जाई सासू अम्मा के दे आई। हे छोटका दुलहिन, तोहका का जरूरत है 4 बजे रात के उठ के तू बहारे बटोरे बैठी बाटू? कहाँ गई ओए हे एक बिटी ओए? ओए हे ओए बिटी सोवत बाटी? अरे नाही सासू अम्मा, बड़की जीजी है, कौनो गलती नहीं बाटे, ओ ना हमका उठाई ही, हम अपने यहाँ पे उठी के बहारत बहारत रहे हैं। माई मार कहे रही, ससुरे में जाओ तो 4 बजे रात के उठ के अपन नहाए धोए लू, पूजा पाठ कर लू, अपने सासू मम्मी हरे का चाय नाश्ता बनाए दी। हे छोटका दुलहिन, तोहका कौनो जरूरत ना बाटे काम वाम करे का, तू आराम से अपन खा, आउ अपने कमरा में रहा, और दुजनी बाटी, उन्हें दुजनी करिए काम वाम। अच्छा ठीक है सासू अम्मा। ए हेलो, एगो बिटिया घरे भतार काटा घरे सोवत यहाँ बे। अरे सासू अम्मा, का भा? छोटकी दुलहिनिया माँ उठ के बहारत बटोरत बाटे, आ तू हेलो एक बिटिया घरे सोवत बाटू। अरे सासू अम्मा, हम सबे नहीं कह रहे छोटका की बहारे बटोरे खाती, हम तो छोटका का कहे कि तू आराम करा, का कहथिन, तू काम वाम करे के रह दिया। हाँ सासू अम्मा, हम सबे नहीं कह रहे छोटकी का कि काम वाम करे खाती। हे सासू अम्मा, बड़की जीजी हरे के जिन बिगड़ा, बड़की जीजी हरे हमका नहीं कह रही काम वाम करे खाती। माने इतना तू दान दहेज लेके आई बाटू, तो हिये तू काम करबू, तोका काम वाम करे जरूरत ना बाटे। हाँ, एनही दू जनी काम वाम करिए, तू जा अपने कमरा में खा बैठे बैठे और आराम करा, काम वाम करे जरूरत ना बाटे तोका। चला दादा, आज तो तनी के चैन का नींद सोइन। हाँ बहनी, आज रात भर पंखा कूलर चलत रहने, एक्को मच्छर नहीं लागे, एक्को मच्छर लाद हो। आज तनी के चैन का नींद सोए का पाइन। जाए देखी मैं छोटकी दुलहिनिया खाई सोइस कि नहीं खाई सोइस। छोटका दुलहिन हमरे इतना दान दहेज लेके आए बाटिन, उनके तो हमका ध्यान देन के परे, खाई पी के नहीं खाइन पीन। हेलो, हाँ माई, कहाँ पे माई? का होता है? सब भले हैं? अरे नहीं माई, सब यहाँ बढ़िया है, भले हैं। अरे मलकिन, तू हियाँ बैठी है? कहा थे मलकिन, वो तो तनी के हे माई, अब रखा ताई फोन, बाद में तोसे बतलावे। अबे तोरे दामाद बाबू हमरे लगे हैं, कुछ लगता है इनका काम है। हे जी, कौन बात है जौन तू हमसे बतावे में हिचकिचाता बाटे? अरे मलकिन, अब सोचत ही कैसे न कही तोका, इतना माई वैसन तो काम वाम नाई करे देती। हम सोचत ही पता नहीं तू करा वारा कि ना करा, यही खातिर हिचकिचात ही हम तोका कहे में। हे जी, अब हमारे तोहार बियाह भा बाटे, अब जौन काम होए तू हमसे न कहबे तो कैसे कहे जाबे? अरे मलकिन, हम तो डेरात रहे हैं कि तू कुछ कहा वहा ना, खनी के कपड़ा धोवे के रहने, वहीं रखे जा तू धोए डर तू, अब इतना दिन भौजी हरे हमार कपड़ा लत्ता सब धोवत ही रही ही, का हमेशा भौजी हरे धोई हमार कपड़ा उपड़ा? अब तू हा तो तुहिन धोई डावा। ठीक है, जात ही हम धोई डावे। आज तो ये तीन कपड़ा धोई दियो हम। जो ये तीन कपड़ा है, जल्दी से लावा धोई ले। दो ठे बुशर्ट है, दो ठे पैंट है। लेकिन देर लागत है, जब जब काम करे लागी थे, तब तक सासू अम्मा आए के टपक परा थी। दुल्हनिया। अरे माई, माई रे माई, बापा रे बापा, जैसे हम सोचत रहे, वैसे बूढ़ा आए के टपक परी। अब कपड़ा धोए हम बैठी बाटी, चार बात बड़की दीदी है का सुनाई है। छोटका दुल्हन, के कहे से तोका कपड़ा धोए का? तोका कहे रहे कपड़ा उपड़ा तोका धोए के जरूरत नहीं बाटे ना? बाटी हलवाई के बिटिया दुठी, ओनही अपन काम वाम करिए, कपड़ा उपड़ा धोइए, तोका कौनो जरूरत नहीं बाटे कपड़ा उपड़ा धोए का। हम जानता ही, ओनही भतार काटिन कही होइए तोका कपड़ा धोए का। अरे सासू अम्मा, उ बड़की दीदी रे हमका नहीं कही कपड़ा उपड़ा धोए काटी। हाँ, हमका तो अरे छोटका दुल्हन, तोका वही दिन रोका है कि तोका कौनो काम वाम करे जरूरत नहीं बाटे। ओ हलवाई बिटिया कहाँ बाटी? सोवतिया खाए खाए। हमका पता है, ओनही भतार काटी तोका कही होइए काम वाम करे खाती। ए हलवाइयो के बिटिया घरे आटे, खाए खाए सोवती बाटू। अरे सासू अम्मा, सोवत नहीं रहे हैं, काम वाम करत रहे हैं। मोटकाऊ हाथियो के बच्चा, कहे रहे तोका कि हमारे छोटकी दुल्हनिया से काम जिन कराऊ। के कही से हमारे छोटकी दुल्हनिया का कपड़ा धोवे का? तू दीदी का करत रहू? खाए खाए सोवती रहू। अरे सासू अम्मा, हाँ, हम सबे नहीं कहे छोटकी के कपड़ा उपड़ा धोवे का। तो कहू टारा कलूटा जानी से तू न जानी का। खाए खाए आराम से पहुड़ी रही होबू, हमें छोटकी दुल्हनिया से काम करावत बाटू। मोटका हाथिया का बच्चा, जब हमार कहा न करबो, तब ऐसे न पाबो। अरे सासू अम्मा, तू तो मारू हमारी अखिया करिया होई गई। हमारे कौनो गलती नहीं रही, हम नहीं कहे छोटका के कपड़ा उपड़ा धोवे का, ना कहे हमका मारू तू। हे माई, ई कैसन शोर होत बाटे हियाँ? अरे बेटवा, कैसन शोर का होत बाटे? रोके रहे कि हमारे छोटकी दुल्हनिया से काम जिन करा, ओसी कपड़ा धोवा दी बाटे, ये हलवाई एगो बिटिया घरे। अरे माई, ई का हम देखत बाटे? ई बड़की भौजी के आँखिया कैसे करिया होई के बाटे? मारे ही, उहे आँखिया करिया भई आएंगे मोटका का। ए माई, ते बहुत गलत करत बाटे, बड़की भौजी के मारत है। कपड़ा धोवे के बड़की भौजी नाहीं कहे रही ही, हम कहे रहे मालकिन से कि दो तीन कपड़ा है हमारे धोए दिया। चाहे तू कहे रहे हो, और चाहे जे कहे रहे हो, इतना दिन कपड़ा लत्ता सब कुछ करत रही सब जनी, अबे नहीं सब जनी करे। छोटकी दुल्हनिया हमारी ना करे, छोटकी दुल्हनिया हमार खाए और आराम करे। अरे भाई, इतना दिन छोटकी दुल्हनिया खोपड़ी चढ़ाई लिया कि बाद में तोका पछताए के पड़े। जब काम करत ही बाटे तो करे दिया, नहीं बाद में तुम्हें ना पछताबू, न करे तो। जो पछताए के होए तो पछताए के होए, लेकिन जो सगरी बाटी, तेने सगरी काम वाम करी है, छोटकी दुल्हनिया हमार काम वाम ना करे। हे माई, मलकिन का कपड़ा धोए के हम कहे रहे, आ तू फालतू बड़की भौजी को मार दिहू। अरे, ई इतना देरी से हम सासू अम्मा का इहे समझावे कोशिश करत बाटे, लेकिन सासू अम्मा समझबे नाहीं भाई। अरे मोरी माई हो, बहुत जोर गोड़वा ओड़वा पेटवा ओड़वा पिरात बाटे। सुबेरे से काम करत करत बहुत जोर थकाई लाग गए बाटे। अरे बड़की दीदी, जैसन तहार पिरात बाटे, वैसे हमरो पिरात बाटे। हमरो कुछ करे के हिम्मत नाहीं पड़त बाटे अब। ए हलवाइयो के बिटिया घरे पहुड़ी बाटी। आ हुआँ हम लखत है कि चाय वाय बनाए के लाई आवती होई है। और ऐसे हमार बासिन में छोटकई दुल्हनिया पड़ी बाटे। लाई जाके चाय वाय बनाए के दिहु दूनो जनी। अरे सासू अम्मा, हम जान बूझ के नाहीं पहुड़ी बाटे। बहुत जोर हमार पेट और गोड़ और पिरात बाटे सासू अम्मा। छोड़ के कह दिया, चाय बना के पी ले आज। हम जानते हैं का दूनो जनी का नौटंकी। जान बूझ के पहुड़ी बाटी। चुपचाप जाके चाय बना के लेके आवा। चलते पहले बैठे हम। हे बड़कई जीजी, ए बूढ़ा के देखत हिया कैसे बोलत बाटिन, जब अपने सबके दुखे बीमारे नाहीं बाटिन, ते इनका कैसे दुखे बीमारे हम सबके करबै? हम तो कहते बड़कई जीजी, हमसे अब ना होए, बहुत होई गए बूढ़ा के अत्याचार, अब हम जाते ही अपने नैहरे। सही कहा दिया दखिनाही, जब अपने सबके दुखे बीमारे नाहीं बाटी बूढ़ा टूढ़ा, तो हम सब कुछ ना करबै। अब बनवे अपन पिए चाय वाय, खाना वाना बना के खाए दूनो जनी। अब चलो, चला जाए दूनो मिला नैहरे अपने अपने। इतना देर होई गए, अबे लइके नाहीं आई, अबे हलवाई के बिटिया चाय। ए हलवाइयो के बिटिया घरे, ई बैग कहाँ लेके जाता बाटू? ए बूढ़ा, हम सब जाते अपने नैहरे। अब जा अपन चाय वाय बनावा, आ छोटको दुल्हनिया का पियावा, आ तुहू पिया। हाँ बूढ़ा, हमहू बड़की दीदी जाते अपने अपने नैहरे। अब हम सब लौट के आउब ना, बहुत तहार होई गए। जब देखा तब हमका सबका सुनावत ही रहत हूँ। जना से बैठ के खाता बाटे। अब अपन अपन चाय वाय बनावा, और तहार छोटकी दुल्हनिया पिए, तुहू पिया। जात यार दुनो जनी तो जाती नहीं, केका सुनावत ही बाटू? का हम काई खाए ना पाउब का? अबे हमार छोटकी दुल्हनिया बाटे, बनाए खवाए। जात यार जा। बूढ़ा टूढ़ा नहीं था, रात तो कभी बनाई खवाई थे हम। चला बड़की दीदी, बनवाई खाई ही अपन, चाहे छोटकी दुल्हनिया बनाए के खाए, चाहे अपने बनाए के खाए। जा, जा नानी घरे, देखी कै दिन नैहरे में रहत हूँ, चार दिन रहू फिर अबू ही आई, देखी कै दिन रहत हूँ। ए बूढ़ा, ई चक्कर में जिन रहा कि हम सब जाबे तो चार दिन में लौटी अउबे। हथवा लौटे खातिर नाहीं जाता बाटे। अब जाता ही हुआँ ही रहबे दो चार दस साल, हम आउब ना। हाँ, जा, जा नानी घरे, जा, हमार छोटकी दुलहिनिया बाटे, बनाई खवाए, ना बनाई खवाए तो हम बनाई खाई लेबै। आवा बूढ़ा, तोका बनाई खवाई थी हम करे रे। जाई देखी छोटका दुलहिन का करता बाटे, कदी बनाई जावे खाना वाना। छोटका दुलहिन, ए छोटका दुलहिन, जा तू तनिक चाय वाय बनाई ले तू, पिया जाता है। अरे बूढ़ा रे, मन अंत वाला नहीं बाटे। हम तो सोचे कॉफी वॉफी आटे, तो कॉफी टाइम हो गया, लेके आया, पी दे। हाँ? हमका लागत बाटे, अबे मैं छोटका दुलहिन के नींद नहीं पूरा भा बाटे, ओही खातिर कह दिया तो जा चाहिए, ये बनाई लावा। हे छोटका दुलहिन, बड़की हरे घर छोड़ छोड़ चली गई अपने नैहरे, तो जा ना होए बना लेती तुहिन चाहिए, अब पी लीन जात। ए बूढ़ा, अबे उठे के टाइम हमारा नहीं बाटे, चुपचाप चली जा, चाय बनाई के लेके आवा, हमार मुड़ पिरात बाटे बिना चाय पिए, जल्दी लेके आवा, हम पी चाय पहले। अब खड़ी का बा बूढ़ा, जा बनाई के लेके आवा, आ ओकरे बाद मटर पनीर के सब्जी, खीर पूरी बनावा जल्दी से, हमार खाना खाए टाइम हो जाए वहीं। ठीक है दुलहिन, जा तही बनाई के ले आवे। जाई आज हमइन बनाई ले, कब से कल्याण छोटका दुलहिन बनावे। एक हर चाउर डाल दिन बाटे, एक हर सब्जी भून दिन बाटे, अब रोटी हमार हिम्मत बनाई पड़ती है बनावे के। छोटका दुलहिन जो हमारे नीक नीक खाना हेरा थी, अब उनका ही खाना पसंद नहीं आए। कहीं मटर पनीर, खीर उर कहीं नहीं बनाऊ, कदम छोटका दुलहिन हमार हिम्मत नहीं पड़ती बाटे। ए बूढ़ा, बन गया खाना कि नहीं बन गया? हमार खाना खाए के टाइम हो गया। अरे छोटका दुलहिन, एकरा पे चाउर डाले ही, एकरा पे सब्जी भूजे ही, बस बन जाए तो ले आई तो खाए जा। ए बूढ़ा, हम तो कह रहे नहीं सब खाना बनाई खाए, हमरे खातिर मटर पनीर आ, खीर और पूरी उरी बनाई दियो, हम चलते ही पौड़े खाना में, आ लेके आवा खाना बनाई के। अरे छोटका दुलहिन, हम तोहरे ताई ई इतना करें, आ तू हमरे ताई कुछ कह नहीं सकत। बतावा, हम बुढ़ापा होके तोहरे खातिर इतना खाना वाना बनाई, अब एक दिन तू ही ना बनाई लिया। ए बूढ़ा, जब तो हम काम करत रहे, तब तो हमका नाई काम करे दिया रहू। अब हमारे आदत छूट गया बाटे, आराम करे के आदत हमारे पड़ गया बाटे, तो हम काम करबे, हम काम वाम करे वाला बना, अपन काम वाम करा ही। जब भी हमार बड़की दुलहिनिया रही, तब भी हमका कबो काम वाम नहीं करे के पड़त रहने। जब से वहन चली गई अपने घरे, तब से हमका काम ही काम करे के पड़त बाटे। अब हमार हिम्मत नहीं पड़त बाटे काम वाम करे के। तनी कह दिया रहे, हमार मूड़ पिरात है, गोड़ पिरात बा, दुन्नो दुलहिनिया हमार लेके जुड़ी जात रहे मीजे खूंदे। अरे माई, ई तोहका का भवा, जौन तू खाना वाना बनवत बाटू? अरे बेटवा, का बताई, हमार हिम्मत नाई पड़ती है खाना वाना बनावे के। छोटका दुलहिन के कहे, बनाई लिया खाना वाना, कह दिया हमार आदत छूट गया बाटे, हम खाना वाना ना बनाउबे। अरे तो माई, तेही न ओका खोपड़ी पे चढ़ाए है शुरुए मा, तो नाई जाने कि कल के दिन उ काम वाम ना करे, ओकर आदत छूट जाए तो। अगर काम वाम करत रहत है, तो ओकर आदत पड़ी रहत है। जब तू काम वाम छोड़ाई दियो करब, तो का होए? अरे बेटवा, हम अपने बड़की दुलहिनियन से माफी मांगे चाहत बाटी। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई बेटवा। छोटकी दुलहिनिया के ओथा में हम अंधी होइ गए रही कि धन दौलत कुछ नहीं होता है, मनई के ढंग सहूर अच्छा होए के चाही। हे बेटवा, हमका ले चला, बड़की दुलहिनियन से माफी मांग लेई हम। ठीक है माई, अगर तू बड़की भौजी हरे से माफी मांगे कहत बाटू, तो हम जरूर तोका बड़की भौजी हरे के लगे लेके चलबई। चला माई, हम ले चलत ही तोका बड़की भौजी के लगे। तो जान बूझ के नाटक करता रही कि काम वाम ना करब हम, लेकिन हम काम वाम करब। पहले कहत रहे तो अबे करब, हमार आदत ना छूटे बाटे, लेकिन हम चाहत रहे हैं कि तोहरे आँख खुल जाए। बड़की दीदी हरे सही बाटिन, खराब ना बाटिन। अरे बहिनी हरे, जौन देवरान जेठान के साथे काम करे मजा आवत है, तोहन अकेल करे में नाहीं मजा आवत। ई खातिर अपने बूढ़ा साथे ऐसे न करेनी हम। अगर बहिनी हरे वीडियो अच्छी लाग हो तो वीडियो को एक लाइक कर दीजिए, सब्सक्राइब कर दीजिए।